हे बहिनी करिया मरद मिले भागी से, हे बहिनी करिया मरद मिले भागी से। हलिया आज कोइली हँसानी अपने मर्दे का। का करी बड़की माई, काहे ना हँसाई? पहली पहली बाजी तो बेचारी क मरद एतने दूरे परदेस मा कमाए गा है, कहो जीजी। तब और का दादा, पहली पहली बाजी छोड़ के का बेचारी गा है कमाए। अरे भौजी, जानो कोइली बहुत बर्दाश्त करे बा तब्बो। हाँ तो बहिनी सही कहियो, बर्दाश्त तो कर ले ही। तब का जीजी, नाई तो भला मने कोइली दादा चली गई रही ठंडिया मा नैहरमा, जब ना एक डरा से तवन नरदहवा रुआवा कहा हम जाब लाइब, जाब लाइब, जैसा आने गए तैसे ही हो बेचारी जुरतिन तैयार होई गए। हाँ, तो हम अन्ना छोड़ के कबो कहूँ एक रात का नाई रुकी है। अरे, वह तो सब कहत है। ये बड़की भौजी, बुढ़वा बुढ़िया विदा होत हैं, बाऊ हमरे अम्मो का सिधवा धई दियो, कहे रही कि हँसवाई दियो। अरे बहिनी, तोहरे अम्मा के सिधवा धई दियब? अबहीं वह जियत ही, उनका सीधा कैसे धई देब दादा? हाँ, भौजी, काम गड़बड़ी होई गए। अम्मो का हिस्सवा सिधवा तुही धई दियो। अम्मा कही है कि हमरे बुढ़ऊ बूढ़ा के संती सीधा धरवाई दियो। अच्छा, तो यस कहो बहिनी। हाँ, तो है। अरे बहिनी, जोर चल्ला नाई सुनियो। अरे दतुला बहिनी गुल्लक फोरी हाँ कल्हिया। अब बहिनी जात ही उ लेवा हो बुरका। हमें लागत है वह पहिन के पाकिस्तान उड़ गई है। सही भौजी। अरे हाँ बहिनी, तनिक धीरे बोला दादा, तार कड़ी कड़ी आवाज है। अब बस सुन लिया। आ तू तो औरो भौजी तो का करे हमें बतावे लागी जब इतना डेरात हो। अरे का करी, जियरा मा लाग रहा तो कान बताई दी। का हो दखिनहा भौजी, तू तो पाल्टी छोड़ के बाहर होई गई हो। केकर चुगली बुराई कई जात है? हाँ देखो, देखो बहिनी, कैसा सक्कानी। तो भौजी तू है मेरे कमवे करत हो, सक्का वाला कौन जरूरी है, समन में बैठी ही तो नहीं बात करे लागो। चलो और मुँह करो, बाद में बतायो। आ जाओ बहिनी दतुला, केकर चुगली बुराई होत है? वह हम बहिनी कोरिया मुहा कर के कहे लागन कि मने और कहो बहिनी, तबियत ठीक रहत है। अच्छा, तबियत पानी पूछत रही हो, हम तो जानी कि मने केहू बुराइये करे लागी हो। हे कोइली, बूढ़ा के भरुआ मरचा बहुत नीक लागत रहा, तो सिधवा मा भरुआ मरचा धई दिहन है, और बुढ़ऊ के भांटा के तरकारी खूब नीक लागत रहा, तो भटो धई दिहन है आधा किलो ले। और जाते वही कोठरिया मा तनिक भर नेबुआ का अचार धरा है, लइ अउते। अचरवा बहुत खात रहे बुढ़ऊ हमरे नेबुओ करिए। अब बड़की माई जीते तो देत नहीं रही हो, वो मरे के बाद बहुत मोहात हो। ओ देखो दादा, जान पड़त है देखे आवती रही। तब और का जीजी, तू बहुत नीक करत हो, अचार खटाई कुल धरवावत हो सीधा मा। जियत भर नाई दिया गया तो मरे के बाद तो दे ही खा। वाह, वाह, बहुत बढ़िया होशियारी लगाए हो सब जनी। जियत भर ना देव, मरे के बाद खुश करत ही दैका। केहू कहूँ से नाई देखा था, मन का भरम हुआ। देखत हो ललका जीजी जुगुर छल्ला बहिनी के। तनी दखिनहा तू बाऊ हमरे काने के लगे आया, फुसुर फुसुर ना करो, नाई तो बहिया कहिया दतुला बहिनी की हमरे बात होत है। अब भागो दादा, जय जनी होता ही है कहत हो। चलो दादा, आज बुढ़ऊ बूढ़ा के विदाई होई गए, सीधा बुक्का धई के। अब बिहान से देव पख लागी जाई, आई जइहैं दुर्गा मैया गाँव मा। तो ई का चलत रहा बड़की माई हरिया? अरे ये हरिया मर पख चलत रहा रे, मर पख। और देव पख जब लागत है तो देवी देवता के आगमन होत है, तो वह बिहान से जाना नरतनवा शुरू हो जाई। आ का सीधा सूधी छुए, हर साल अंडित पंडित आवे लागत है, जब आधा चीज सरी जात है तब सीधा आना। हे बहिनी जुगुर चल्ला, तुहें देखन तो होश होइ गए हो। हे, वही दर्जिया के यहाँ चली चलती हूँ, जौन तहार कपड़वा खराब करे रहा। हमें एक ठो बुरका सियावे का बहुत जरूरी है। ये तो चलो, करिया रंग का हमहू धरे है कपड़ा, तो हमहू एक ठो सियाई ली, हमहू बहुत पसंद है। अरे जीजी, जुगुर छल्लो बहिनी सिया के पहिनी है हो, कहूँ दतुले के सथवा उड़ी न जाए न हो। किया जाना दादा, को हो बहिनी, तुहू पसंद है? पसंद तो है ही है, लेकिन बाय कहाँ की पहन ली? अब गठा गोल बनी गए, चलो दुई जनी पहिना जाई। हे, तो एक ठो हमारो सियाई दियो हो नंदियो। ये तू भौजी, तू का करे से अम्मा, अम्मा तू पहिना ही नहीं दिए। को हो ललका जीजी, ई बड़की जीजी हो बाऊ सौकी आई गई। पूछ, पूछ, तू काहे पहिनबू, पूछ रे दखिनहिया। को हो जीजी, ई तू कैसे सौकी आई गई दादा? अरे सोची था ना रे कि झिनकुआ के बप्पा बस तो हमरे ऊपर जल्दी खुश होता नहीं। मोटकी मोटकी हरदम करे रहल है। मोट मेहरारू पाई गहा तो देखे जनाला हमें। तो कियन गहा सऊदी कमाए ई, और वहाँ से अइहैं, और जहिया हम पहिन लेबै, का पता खुश होइ जा रे। हे जीजी, तो हमहू कत्ती एक ठो सिवाई दियो, हमरे वो खुश होइ जइहैं। और जीजी हमहू करती। अब तोरे के, तोन्हन के मर्द तो वैसे तोन्हन के ऊपर खुश रहाला हरदम। यह हमरे तनिक तकलीफ है तो सोचन पहिन ओढ़ लेबे तो एक घड़ी का नीक लाग जाब, न कि मने हाँ जैसे सऊदी मा सब पहिने रहती वैसे हमरे मटकी पहिन लिए ही। आ जीजी, तो हमहू कत्ती मंगवाई दियो। अभागव दादा, तै तो गजब बात करत है रे दखिनैया जेठनिया। जान परत है कि मने हम सऊदी से उल्टा मंगाइत है, वैसे हम बेवत करित है कि हमरो सिवाय दे हैं हमरे नंदियो। बड़की माई, तो ऐसा से बात है तो हमरो दुल्हा सऊदी कमाला, हमरो एक ठो बनवाओ, हाँ। सोचे रहन हम खाली पहिने, मरत ही सबका सौकी आई गई, मन करे लाग पहिने। आई दियो, हम कहि देत बाटी, हम खुदै नाई सियाइब। चली जाब जुगुर छल्ला के साथ, एक ठो चुप्पे सिया के अपने बैग में धइ लेब। जब भाग के जाए लागे, बस राही पहिन लेब। हे भौजी लोग, हम मजाक करत रहन, हम खुदै नाई सियाई त का तोरे लोग सियाइबू? को बहिनी जुगुर छल्ला, ये तो मजाक करत रही हो, तो तू करत रही हो। अजा भौजी, हमरे हइये ना है, ना पहिन ना लीत, एक ठो दुई ठो सोचे रहन रील उल बनाई लीत। ए बहिनी, तू रील बनावे कत्ती कहत रही हो? हाँ तो है। ए बहिनी, अपने मरद का खुश करे के नाते जवन नाई तवन बियावत करे के परत है। झिनकुआ के बप्पा जब तक रहत रहे, इतना लड़त रहे हमसे, इतना लड़त रहे, और जब से सऊदी गईन, तब से रे उन्हीं के मुँह देखा लाई से बरवा उठल का पातर का बड़ा बड़ा अखिया। आ जीजी, सूतत के रतिया मा अखिया बंद कइ लिया करो, उन्हीं का सोच के सूति जाल करो, हम ऐसा करीत है। हाँ रे बड़की माई, हमहू ऐसा करीत है, अखिया बंद कइ लीत है, बस उनका चेहरवा ऐसा कुल देखाए लागत है, बस हंसा हंसाई के सूत जाल करीत है, जान पर मिल के आयन है, ऐसा ना लागत है। ई हाल है सबका। बहिनी, सपनवे में आइ जाल करत तो हो, सपनवा में नाई होतन जौन मनई है। हे रात सपना देखायो पिया हमका, हे रात सपना देखायो पिया हमका। ना हमरे संगवा में ललकी दखिनहिया सूत, ना हमरे संगवा में ललकी दखिनहिया सूत। 12 बजे रतिया में देखायो पिया सपना, हे रात सपना में आयो पिया हमारा। अरे हमार भौजी, तू इतना मोहात हो, भैया ना जाना तो नहीं भाग होता। सही बाऊ, भौजी के बहुत हालत खराब है। ना हमरे नैहर में भेजे तहर अम्मा, ना हमरे नैहर में भेजे तहर अम्मा। हे याद करी सूती सपना में पिया तुहका, रात सपना देखायो पिया हमका, हे रात सपना देखायो पिया हमका। आज सपनवे देखाई देते तो नीक रहा। हे भौजी, ऐसन करियो ना, हंसाई के वनही का सूत्यो, जेका हंसा के सूतो, तेकर सपना रात भर आवत है। काहे बहिनी, तू केहू के हंसा के सूतत हू का कि तेकर सपना रतिया भर आवत है? काहे बताई? काव कहू बहिनी, तनिक जोरे बोलो। अरे, काव जोरे बोली, हम बगलिए है, सुन लिहन, धीरे से कहा थी, काहे बताई? हम लाख छुपाए प्यार मगर, हम लाख छुपाए प्यार मगर दुनिया को पता चल जाएगा, लेकिन छुप छुप के मिलने से, लेकिन छुप छुप के मिलने से मिलने का मजा तो आएगा। कवन बुझौली बुझावत ही हो दतुला बहिनी? हे प्यार करने वालों को जलाएंगे, प्यार वाली बात ना बताएंगे। ए हम प्यार करे वाले, ए दुनिया से न डरे वाले, ए दुनिया से न डरे वाले। ना बताओ दादा, ना कुछ कहा, उ तो अनियारे खाबे एक दिन अजोरे रखाबे करी। कहानी कौन बुझौली बुझाए ढारत ही सबका दतुला बहिनी? जीजी, दतुला बहिनी जानत ही हमार हाल, क्यों नहीं जानत नहीं? हाँ, ये तो नहीं जानत ही, पूरा पॉइंट ये पकड़ के जाना जाता है। बड़ा भागदार है दतुला बुआ का मर्द, इतना मोहाली अपने मर्दे का। उ तो भगवान है जानत है कितना मोहाई था। ए बड़की माई, दतुला बुआ का पवारा ना सुनो, चल के सीधा उधा धरो बान्हो, ना ये वो बूढ़ा लोग बोलिहैं। हाँ रे, हम तो बाती बाती में भुलाई गए रहन दादा, दतुला बहिनी चक्कर में जे परी ते सही कुल काम धाम भुलाई जाई। हे जुगुर छल्ला बहिनी, तू ना जाए हो, तू हम बैठू दिल का बात बताई अपने ना, और चलो चुप्पे से हमार बुरकवा सिवाय दी होई, भौजैया ना जाना है। अच्छा ठीक है, तो बाबा बतायो तो जानब।